अरे छूट गया भाई, छूट गया। सुखे भैया छूट गया। अरे छूट गया भाई, छूट गया। सुखे भैया छूट गया। अरे छेदी काका, ई काव करत हा राजू, नारा फारा लगवावत हा झूठै का? अरे सुखे बेटवा, नारा काहे न लगावा जाए, जरूर लगावा जाए। एतना खुशी की बात ही बा, जेहल से तहिका छोड़ा के लेके आवत हई हमरे सब। अरे पूरा गांव इंतजार करत रहा कि कब तै जेहल से छूट के आओ। अरे बुढ़ऊ सारे कौनो नेता के रैली निकरी बा कि नारा लगावत हा तोहरे सब। अरे बुढ़ऊ, सुखवा जेहल से आवत बा, कौनो हियाँ चुनाव जीत के ना आवत बा, मारे का माला वाला पहिराए के नारा लगावत चलत हा। अरे भैया, हम तो नारा लगाउब भा, हमार सुखवा जेल से इतना दिन बाद छूट के आवत बा बेचारा। ए बुढ़ऊ, नारा लगावे के बा त हमार नारा लगाओ, बनवारी पांड़े के। हमहिन तो छुड़वा के लेके आवत है सुखवा का। हम ना होए ते सुखवा सरऊ वहीं जिंदगी में जेल में चक्की पिसते। अरे बनवारी भैया, ज्यादा ना हाँका, का घंटा छोड़ुआ के लेके आवत हा हमें? हमरे 4 बीघा खेत बेच के पैसा लइ जाए के दिहा, कहत हा हम छोड़ुआ के लेके आवत हई। वह 2-4 बीघा खेत बचा रहा हमार, वही से राशन पानी होइ जात रहा खाए भरे का। अब का होए भगवान। अरे सुखे भैया, चिंता ना करा, जान बच गए वही भले बा, खेत बारी तो आवत जात करे। बढ़िया से कमाए धमाए तो खेत बारी फिर से खरीद लिहा। कमाए के तो परबै करे भौजी, तोहार मनसेधू हमें कंगाल तो कइन देहे हैं। बिना कमाए धमाए काम थोड़ा चले वाला बा। अपना खर्चा पानी निकारे के परे और तो और मेहरारू के खर्चा देखे के परे कुली। अरे सुखवा सारे, अब रुआ उगाव ना, चल घरे पहिले। हैं, इतना खुशी की बात बा सारे, तै रुआ उगावत है, पूरा मूड खराब करत है। चला पुतई बेटवा, लगाए रहा नारा, लगाए रहा। अरे छूट गया भाई, छूट गया। सुखे बेटा छूट गया। सुखे भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अच्छा छेदी काका, और जोर से, और जोर से नारा लगाओ जाओ, पूरे गांव में सुनाए के चाही। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे छेदी काका, बंद करा ई नौटंकी। एक तो वैसे देही का हमार पुर्जा पुर्जा ढील होइ गया बा। पुलिस वाले सारे मारी मारी सब हड्डी पसली एक कई देहे है। पूरी देह पीरा होती बा। तू का नारा ऊ लगावत हा। अरे सुखे बेटवा, चिंता ना करा हो, चला घरे पहुँचा, अब्बे सब तोहार दुख दर्द दूर होइ जाए। तोरे दुल्हनिया के हम नीक के समझाए दे हई। चल घरे, अब्बे हरदी वर्दी पीस के लगाए दे, तेल वेल से मालिश कई दे, सब अब्बे दुख दर्द तोर दूर होइ जाए। अरे छेदी काका, हमार मेहररुआ नैहरवा ना आई गए, ई घरै बा अबहीं। अरे नैहरे का करे जाए अबहीं सारे, कहाँ कई दिन भवा बियाह भए, अबहीं घरे बाए ही। अरे काका, तो अब हम घरे ना जाबा, अबे बहुत डर लागत बा। ओका लाठी लाठी मारे रहल, घरे पहुँचब तो हमहू के ना मारे। अरे सुखे बेटवा, काहे डेरात है इस सारे? हम कहत हई ना, ओका दुल्हनिया के हम समझाए देहे नीक के, कौनो झगड़ा वगैरह ना करे, कुछ ना करे। ओसे पहिले हम बताए है कि अब सुखा छोड़ा के लेके आवत है, आरती वारती लेके वहरी तैयार कई के रखे होए तोर मेहररुआ। पूरा हो छेदी काका, आरती वारती सजाए के रखे बा हमार मेहररुआ हमारी ताई। हाँ, हाँ, बे सुखवा, अरे तोर मेहररुआ बहुत मानत तहिका। घरे पहुँच अब्बे देख बढ़िया से तोर आरती वारती उतारे, ओकरे बाद घरे में प्रवेश करबी ताई। अरे चुलबुला क माई, एके मेहररुआ एतना जल्दी बदल गए रे। वास्तव वही दिन बहुत गुस्सा आ रही। कैसी मैटरवा शांत होई गए एतना जल्दी? अरे हमहू तो डाउट होत बा चुलबुला के बप्पा, बहुत गुस्सा आ रही वही दिन ओके मेहररुआ। वो तो कहा पुलिस वाले रहे ना तो वह मारे लागे थे का सुखवा का। अरे वह तो हमहू के नहीं समझ में आवत बा कुल। ई सार बुढ़ावा कहत बा कि सब मामला शांत होई गा बा, आरती वारती उतारे अब्बे ओके मेहररुआ। अरे बनवारी बेटवा, का हुआ? तोहरे सब का पिछवा खुसुर फुसुर करता है? चला जल्दी यार, सुखवा घरे पहुँचावा एका पहिले। हाँ, चला छेदी काका, चला जल्दी तो। आवे सुखे बेटा, वाह, बस पहुँच गया होगा। वाह, देख, वाह, तोर मेहररुआ खड़ी बा मुहारे पे। हाँ, त हो छेदी काका, इ त हमार मेहररुआ या, हमइ जानवा मोहरवा खड़ी बा सजी धज के, आरती उतारे क ता हमार। हाँ, चल, चल, सुखे बेटा, चला। अरे हमार चंपा कली, लावा आरती उतारा। आवा हैया काटू, तोका भगवती माई धरे आ गया तो। आवा तोहार आरती हम उतारित नीक के। अरे चंपा कली, कुल का आवा हो, ई झाड़ू बेलना लइके काव करे हियाँ खड़ी अहा? बेलनवा वेलनवा से कवन आरती उतारबू तू हमार? यही से आरती उतारब, आवा, बतावत है तुमका कैसे आरती उतारा जात है। हमरे ऊपर हाथ उठावे के तो हिम्मत कैसे करे? 18 लाठी मारे है हैया काटू हमें तू, हम गिनती रहना आज तुमका। ओके 18 दूना 36, 36 बेलना मारब तुमका, तब जाए हमारा बदला पूरा हुए। अरे 36 बेलना, अरे, अरे चंपा कली हमें माफ कर दिया, अब तो गलती होइ गई रही हमसे। अब जेल के सजा काट के चला आया, अब तो बदला तोहार पूरा होइ गवा, अब का होई, झाड़ू बेलना से मारे कहती है। हाँ, ऐसे चाहिए का सारे सुखवा का। छेदी काका यार, तू तो कहत रहे कि समझाए दे, यहाँ तू तो हमरे मेहररुआ का आरती उतारे, हियाँ देखत है, झाड़ू बेलन लइके खड़ी बा। अरे सुखवा, समझाए तो रहन बे हम तोरे मेहररुआ का। दुलहिन, ई सब का आवा हो? तुमसे कह रहे ना, आरती के थाली सजाई रखे रही, उ सुखवा के छोड़ा के लइके आवा जाता है हमरे सब। आरती उतार के तो गिरह प्रवेश करवायु। अरे बुढ़ऊ, तू चुप ही रहा, हमरे बीच में बोले ना। जब तक इनका हम कचर न दियब, आपन बदला लाई न दियब, तब तक इनका घर में घुसरा न दियब, भैया काटो का। अरे चंपा कली, देखत या पुलिस सारे वैसे मारी मारे हमें अधमरा कई देहे हैं। जवन दुई चार हड्डी बची बा, अब तू मारी के वहू का खत्म करवैया है का? अरे यार सुखे, मरवा लिया जब तोर मेहरारू कहत बा, मेहरारू का बेलना के मार सगुन हुआ था। अरे चुप रहते यार बनवारी बेटवा, तू तो और वका मरुआ लाग हा। अरे सही कहत हई हो छेदी काका, हमहू अपने मेहरारू से बेलना के मार खाए है, तब जाए हमारे अकिल ठिकाने आए बा। अरे चुलबुला माई, बताओ इनके सबका। हाँ, हाँ, छेदी काका, हम तो टाइम टाइम से इनका बेलना के प्रसाद दिया करी थी। सुखे भैया शर्मा ना जाने, प्रसादवा तो ले लिए बेलना के। अरे बाबूजी, कौने जनम के दुश्मनी निखारत यहाँ तू? मरुआ में तू लागिया। अरे हमार चंपा कली बेलना वाला फैका का करती है इलाई के? बेलना काम किचन बाबा। अब हम आपन गलती मान ले हई तो अब काहे तू गुस्सा लिया हमसे? हाँ दुलहिन, बेलना झाड़ू फैका जाए के घरे में रखा। सुखा इतना दिन बाद तो जेल से छूट के आवत बा, लई जाए के सेवा पाती करा कुछ बढ़िया से। नीक नीक खाना पीना बनाए खवाओ बेचारे का। जेल के माँ वह खाली रोटी खात रही बेचारा। अरे बुढ़ऊ, वह तो हमहू कहत हई, रोटी खाए से इनका दिमाग नाई काम करत है, इनका बेलना के मार चाही, बेलना खइहैं तब जाके इनके दिमाग ठीक होए। यही के मारे हम सबेरन से बढ़िया नहाए धोए के तैयार होके अगोरत हई इनका कब से, कब आवे, कब इनका हम स्वागत करी बेलना से। अरे तो दुलहिन देर काहे करती है, शुरू कर दिया प्रोग्राम, दे सारे के बेलने बेलना। जेल से छूट के आए बा सुखा 2 दिन बाद, तब एके स्वागत बढ़िया से करा।